जाइब। बस दीदी, ऐसे चली आएन, सोचेन कि बहुत दिन होइगा दीदी क हाल चाल नहीं लिहन, तो ऐसे चली आएन। अच्छा, अच्छा, बहुत नीक किहो। और दीदी, बनाई खाइउ? हाँ, झिनका कम्मा बनाई खाब तो कब्बे होइगा। और आपन बताओ? हमहू ठीक हन दीदी। अच्छा झिनका कम्मा, तोहरे टोलवा में सुनेन है गोबरे के मेहरारू बड़ी सुंदर ही ना। अरे भागो दीदी, यस सुंदरता गई लइके चाटे खाए। अरे का होइगा झिनका कम्मा, कौनो बात ही का? अरे दीदी, अब हम का बताई तुमसे, जब से आई तब से डेली सुबेरे सुबेरे सज के वही मोहारे बैठ जाती। राम दे दीदी, जतना मर्दे जाते हैं सब ऐसे तकते ही हैं ओका। का कहती झिनका कम्मा, अबहीं सालो भर नहीं भई यही मेर बाटे नु रे। अरे दीदी, साल भर से का लिए दिए है, आपन आपन सोच। अबहीं हम सब बाहरे निकलित है तो मुँह पर ओढ़िन लिए पड़त है। गोबरे कम्मा ओका कुछ बोलती नहीं, तनिको अपने बूढ़े धरा फरा राखतिन दीदी वे। अरे बहिनी, अब हम कब्बो उधर जाए नहीं पाई थे कि हम कुछ जान पाई। हमरे घरे के होइए नहीं है, पप्पू हमेशा घूमा करत है। जब यह नौकरी पर की पप्पू बप्पा आवत है, तब गाँव में यहाँ निकले पाई थे। हमें पप्पू से कह दियो कि थोड़े घरे रुक जाओ, बलाइन बाटे, तो कही अम्मा घूमे ना जाओ। हम अपने पप्पू से कहते तनी भर घरे रुक जा, तब वो कहत है हम घरे ना रुक पेबे, हम जाइथे मैच खेले। अरे झिनका कम्मा, बड़ा मनबढ़ होइगा है, का करी, उनके बप्पा होते तो उन्हें रुकते टुकते, वो है ये नहीं है, दुबई है। कौनो बात नहीं दीदी, स्कूलवा खुल जाई तब पढ़े लिखे लगिहैं तो घूमब बंद होइ जाई। हाँ, वो तो है ये है। अच्छा दीदी, चलित है अब, फिर अइबे कहियो। अब हम तो कहन ना थोड़ी देर और बैठो झिनका कम्मा। मना तो हमरो नहीं कहत है जाए के हन, इतना दिन के बाद तुमसे मिलन ना है। एक तो ही हियो कि तनी भर आए के बोल बतुआई लियो। और दीदी, ना हम केहू खिया जाई थे ना केहू से हमार मने पार लागत है। ठीक है झिनका कम्मा, फिर जाओ, चलो हमहू अपन काम धाम शुरू करिए। ठीक है फिर दीदी, नमस्ते।